अइसन का, रुक जा, पहिले भगवान जी के दर्शन कइ ली, तब चंदा नहीं मंगाई चला ई गाँव में। ठीक बा। जय भोलेनाथ, आज चंदा एकदम बढ़िया मिले, सबसे बढ़िया बढ़िया दर्शन होए, कोनो भिखारी से दर्शन मत करा शंकर भोलेनाथ। जय भोलेनाथ। अइसन करा, चला शंकर भगवान क होइए दर्शन। ठीक बा। चला, दुर्गा माई की जय। अइसन करा, रुक जा, जा। कहो घनश्याम, पहिला पर्ची पे केकर नाम कटे? पथरा भैया काट देहो पहिला पर्ची पर। का पथरा भैया, तोहार कट जाए तब? काट दो तब, दुर्गा माई के नाम पे काट दो हमरे। पथरा भैया, पथरा भैया, पैसा बोला कितना तोहार चढ़ाई दी चंदा में दुर्गा माई के नाम पे? काट दो 10,000। 10,000 रुपया? हाँ बाबा, वो काटो। अरे भैया, हम का बताई, चलो अच्छा, चढ़ावत ही 10,000। काट दो। द भैया, 10,000 होइ गया। हला, हई पर्ची अपन। ला पथरा भैया, 10,000 करी बाबा। को घनश्याम भैया, इनकर हुलिया देख के तो ऐसा लगता है ऐसे कि भिखारी रहे, बड़ा रुपया रखे हैं। चला, 10,000 का कटा बा चंदा। लो भैया, आई पैसा। को पथरा भैया, तू 1 रुपया दे के मजाक समझत ह? चंदा कटा है 10,000 के पर्ची पे, कैसे 1 रुपया देत ह? अरे भैया, पागल है का? पहिला लिस्ट पे हमार नाम बा, जे देखी कही पहिलका 10,000 देहे बा तो शर्म के मारा कुछ ज्यादा पैसा दी। समझदारी वाला काम करा, समझदारी वाला। तबई त कही मर्दे, तू फटहा मटहा पहिना, कहाँ पउबा 10,000 रुपया? चला घनश्याम। गजोधर भैया, ए गजोधर भैया। ए हरिया, चला मर्दे, एकदम घुसरा चला जात ह। का हो, बोला? ठीक हती भैया, दुर्गा पूजा के चंदा काटे आई, जौन हंसी खुशी सोई कुछ दे दो। नाम? कुलदीप। तू अपने बाऊ के नाम बताओ, अपने बाऊ का। अरे भैया, बाऊ का नाम गजोधर है, हम गजोधर का लइका। चलो ठीक बा, अच्छा बताओ कितना रुपया काटी? 51 रुपया काट दो। 51, पैसा। द भैया पैसा। द भैया। लो, आओ चलो। होइगा ना? ठीक बा। आई जा शाम के। हाँ, आई जा। लो भैया, ई पर्ची। ठीक बा भैया, आओ चलो। ऐसा करे ना, बागी के यहाँ चलो, लेवे चंदा। बागी के यहाँ? हाँ, नौकरी करा लेन, उनके घरे में सर्विस बा। आय? हाँ? भैया, भैया, दरवाजा खोला। अरे भैया, हमार कैसन दरवाजवा नहीं खुलता? भैया, दरवाजवा खोला यार, भैया। अरे भैया, हमहू कब्बे के परेशानी में, दरवाजवा नहीं खुलता। भाई साहब, हमने दुर्गा पूजा के चंदा काटे आई भाई, जौन होइस की हंसी खुशी दे दे, दरवाजवा खोलबा? अरे भैया, हमहू दुर्गा पूजा के चंदा देवे चाहती, पर नहीं खुलता, तो का करी? भैया, हमके लगता सही में कौनो दिक्कत बा दरवाजा में। अब भाई, एक फाइट मारब, सब विषय में फेल हो जाबो। हम सोख्ता पागल नहीं ही, हम दुर्गा माई के चंदा लेवे आई ही, एन बहाना मारतन। ऐसा करे, चलो दूसरे के यहाँ। आओ, चलो तब। हमहू सोख्ता चूतिया नहीं ही, ऐसी जौन चला जा बिना चंदा ले दुर्गा पूजा का। एक ही फाइट मारब, सब विषय में फेल हो जाबो। निकाला 100 रुपया। काटो पर्ची, पर्ची। 100 रुपया। पर्ची 100 रुपया का। राजा जी। चलो। चलो भैया, 150 रुपया दो। ई कहती ना, चलाओ, उन्हू के यहाँ चली जा, चंदा ले आई जा। इनके के यहाँ? हाँ, हाँ। अरे भैया, इनके के यहाँ का चलाए? इन तो सरकारी नौकरी कर लेन, लेकिन बाप बेटवा दुनो कंजूस हैं। अरे ओसे का भा मर्दे, चला हम हई ना, चला आवा। रहे दे, जाई दो। चला मर्दे, आवा, चला। आओ चलो, आओ चलो। बउआ, तोहर पापा कहाँ हैं? बेटे से बात कर, बेटे से, बाप से क्या काम है? बउआ, ई कहत रहे ना, दुर्गा पूजा का ही चंदा लेबै। नाम बताओ अपन। ठाकुर भैया। हाँ भैया ठाकुर, पैसा बोलो। हो भैया, तो कहत रहा बहुत बड़ा कंजूस है, देखा जी मालदार आदमी है, मतलब 5000 देही आज। हमहू के लगता भैया 2-4 हजार देही। चला। भैया कितना? भैया पैसा दो। भैया ऐसा कर, 2000 रुपया तू लिख दे, 2000 देही होना आज। चुप। देखा ना भैया, हम जानत नहीं यही होई। का हो भैया? सही तो। का हो भैया? ई तू का करत ह? तहार पड़ोसी रमेश भाई 1000 रुपया देन ह, तहार पड़ोसी सुरेश भाई 2000 रुपया देन ह, तू दू ठो रुपल्ली देता खाली। ई बात बा, रमेशवा सुरेशवा एक एक दू दू हजार रुपया देहेन और हम दू ठो रुपल्ली देती। ला भैया, 500 तो। हाँ। ठीक बा भैया। हाँ, जा। आ मत फिर बाद में। हो सकता भैया, हमके ई नहीं समझ में आवता कि रमेश सुरेश 50-100 रुपया दे रहे हैं, इनमें 1000 2000 कैसे चढ़ा बा? अरे यार, ई हम जान के लिखे रहे, रमेश और सुरेश का 1000 2000 रुपया। काहे? रमेश और सुरेश उनका का लगल? पड़ोसी। हाँ। और आगे? अरे यार, उन जब देखी कि हमार पड़ोसी 1000 2000 रुपया देहे बा, तो उन शर्म के मारा खुदे दे दी 1000 500 रुपया। अरे सोख्ता भैया, इतना मास्टर माइंड। अरे यार, हम सोख्ता चूतिया नहीं है, ऐसे ही बिना दुर्गा पूजा के चंदा ले चलाई उनसे, चलावो। चलो, मान गए भैया आज तक के। मत जा सोख्ता भैया, बात नहीं समझत हो। काहे यार? भैया वो चोर और बेईमान है। अरे यार मर्दवा, तू यहाँ कबा देखा कि नहीं सीन? हमरे पास बहुत माइंड बा, जनता नहीं कैसे पैसा निकाली था हम। अरे भैया, रहित तो जाई था। अब भाई एक हुकान हुकम ना तो सब शांत हो जावा, नहीं चलत चुप है। आओ चलो। हम सोख्ता पागल नहीं, ऐसी चूतिया नहीं बन जाई था हम। भैया, ई कहती आई रे दुर्गा पूजा के चंदा काटे ना। अरे भैया, चंदा बाद में काट लिया जा, देखा थी थका है, जा चला पानी वानी पी लिया जा। कहो मुड़िया का नीचे करत ह? उनके तो तू कहत रहा बहुत बड़ा चोर है, बेईमान है। सबसे बड़ा चोर और बेईमान तो तही नजर आवल हमके। चला आवा, इतना बढ़िया इंसान आदमी है कि पानी पूछत है नमनन, क्या हुआ? चलबो अलगे से नेवता तो फिर तहूँ के। अंदर ही आओ। अरे भैया, इतना जने के यहाँ गए चंदा लेवे, लेकिन केहू पनियो भी नहीं पूछे। तू बहुत दिलदार आदमी है। अच्छा, यहीं बैठा रहे, 1 मिनट में बिस्कुट पानी लेके आवत है। बस, बस, आवा, हम बैठा थी। बैठा मर्दे, का देखा तो चोरी करवा का आए हूँ तू? सबसे बड़ा चोर तही है मर्दे, चोरी से कपड़ों पहने है। बैठबो? ऐसे तू हमके चोर काहे कहता? नया माई गई देखा थी भैया, लगत है एकदम भैया, 15 मिनट बीत के अभी तक नहीं आए नु। का बताई यार, उन 1 मिनट कह के गए ना। भैया, 2 घंटा हो गया, अभी तक नहीं आए नु। बात कब आओ, चलो देखी जाए। चला वो। बहुत अंधेरा बा भैया, आवा चला चल जा। आय? दरवाजवा कैसन बंद बनाई खुलता? देखो। हमके तो लगता बहरवा से बंद नाई कइ देनु। आवा चंदा, तू पचे के देही था। ए भैया, खोला हो। अब हमने ना उतरी क्या चंदा मांगे कहियो? नरिया सारे हर तोहे खोलबे न करब। अब दोबारा अउबे न करब सो मांगे तोहे। आवा इधर आवा। का कहत रहा? इन तो चोरो नहीं है, बेईमानो नहीं है। कहत रहे नहीं समझ में आई? अरे यार, का बताई, उनके चेहरा पे लिखा रहा, तब बताई दे रही। हम पहले कहे रहे ना, पड़ा अभी इधर। का करबे, पड़ा।